तुमन से यार एक ही बात पूछी। अरे पूछता नहीं, एक बात ना, दो बात पूछा यार। पूछा। भगवान कहाँ से बरसत हैं ये? अरे बदरी में से बरसत हैं, भगवान बरसावत हैं। अरे चूतिया है का दुनो ने यार, ऊपर से मूतत हैं। चूतिया है का, भगवान मूती एक जगह गिरे कि सगटो गिरे? अरे मूतत हैं ना, एक ही धारे सगटो जात है। यहाँ से मूतत हैं, सगटो जात है। कहाँ सगटो जाए जाना होता है, सगटो जाए। अरे जाए यार, वहाँ मूती ही तो ऊपर सगटो न जाए। मूतत हैं, अच्छा हागत होई, कहाँ जात होए? अरे यार, सगटो जात होए। अच्छा यार, आन मेलवा रही। बतावा। हाँ, मेलवा रही, वहाँ का बोल जाथे, मछली शहर क्या, हमने गए ना है। अरे यार, का बताई, एकर मेहररुआ घात आटे जामत। यार, माल बहुत मस्त मस्त, बहुत झम्पक झम्पक यार, वही हमार रही एक ठे। का है? महल। अच्छा। यार, बताओ ना यार, बहुत मस्त मस्त आत हैं यार, तुमने यार गए ना है। आज गए ना यार, माल बहुत टॉप आई हुई। माल यार, गया ना काल है आए सोतीपुर। और केतौ ना गया? अरे यार, पैसे ना रही, का करे जाए के पैसा हमरे पास बा ने रे। अरे यार, वहाँ कहीं यार कुछ लिया है, वहाँ मेहरारू सेहरारू मिले, कहीं एक रुपया लिया है, तो उनका कहा भाई, मोह चोर हुई जाए। अच्छा, जलेबी लिया, छेना लिया, यार, अपने मलवा खिया, लेकिन तू से यार दबाई ना की है। अरे यार, तब इनके चला यार, इनका यार पैसे ही ना पैसे ना रहे, का करे हम जाए थे यार। अच्छा, ये चकक मेलवा कहिया हुए? चकक मेलवा देखा है, 14-15 सुनात ना है, 14-15 थे यहाँ हुए। अच्छा। सोतीपुरा। वही हुए 25 से, 25 तारीख के। अरे यार, मैं 25 तारीख के हुए मेलवा। अरे यार, जलेबी हमें खाते रहे। तू सब गए होते यार, लिया होते जलेबी यार। अच्छा, चकक मेलवा के यार बुला ली है। बुला ले, चला पैसा कौड़ी होई। ठीक है, बुला लेबे। ठीक है, बोला। मलवा के अपने बुला ली है, एक तो खनी के, बढ़िया वाली के। कई खुआ हो बहू। कपड़ा उपड़ा बढ़िया पहन के आया। हाँ यार, एकदम मस्त पहन के आया। एक बा भाई, दू ठे का रख पाओ। एक खनी बहू खुदे खर्चा ना दे पाई, दू ठे रखे दू ठे रखे से का मिले यार, एक मिल जाए तब बहुत बा भाई। अरे यार, जाना हो? हाँ। ये एक भाई, अब उहे देखत है, अब जाबे उहे मेला की जाबे। और देखा? लक्की तोहार वाली हो? हमारे एक नहीं भाई। अरे भाई, का भाई हो, बाल छिलवा लिए जैसे बुढ़ापा। पगले नहीं लागत है। तो बरवा के सब छिलवा लिए यार। बरवा तो इन छिल रहा है, हम कहाँ? पगले नहीं अपने कहा था छील कहाँ के नाम रहन भाई? अरे, हम ही रच के काट, लेकिन हम क्या तो का मेलवा तक रुक गया होता है। माल वाला ये मलवा कैसे फंसल मेला ना देखे जाए थे यार, अच्छा, अच्छा, ना चला जाए थे। अच्छा, मेलवा का ये, मेलवा कैसे फंसा हुआ काल मलवा? हवे मेलवा। नहीं, एके बताई टोपी लगाई जाए। हाँ, टोपी लगाई जाए ना, पैसो ले लिया हो। चश्मा लगा लिया। कपड़ा, जूता। ना यार, अपन चश्मा दे देते। अरे यार, हमार चश्मा मारा चो टेढ़ बा है। टेढ़ बात का करब यार? हमारे यार केला बेचब, मेलवा में लेबा। अरे केलवा यार, केला यार का करब, जलेबी खाए मन करता। चला अच्छा जलेबी निकाल जलेबी बेचा, अंडा उंडा बेचा। अंडा और तो ना आइबे, जे केला बेची बतावा। केला। केला भाई नाहीं खाए था। हाँ। केला भाई नाहीं अच्छा, खाए। जब हमार मेहरारू हर के केला मत खाओ कर, सर्दी पकड़ ले। यही नाते हम ना खाते। संतरा अनार खावे ना? हाँ, ई खावे। लक्की हो रे। कुल बेचाए। हाँ, इन्हें ने कुल खावे भाई। केला ना खावा। हाँ। अरे यार, हे। हाँ। अरे यार, गुरगुआ और हमने यहाँ मजा लेते, तू तो देखा मजा के बात छोड़ा ना, एकर पापा जानते हो। पागल हो का? चली का मजा ले? गुरगुआ के पापा जानता, केला बेचत रहने अब अपना उटिया में अगले साल। अरे भाई, केला अरे, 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 ये जो पिटा है ना, ये मैं नहीं हूँ, ये मेरे जैसा दिखने वाला एक बंदा है, इसलिए, समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? बस, ये। दे दी है यार। गड़िया कमजोर ना तो है, गड़िया देखा यार। भाई, नहीं, गड़िया कमजोर ना सब। अच्छा, अच्छा, रुको, ए, रुको, रुको। मिली रही, गुरु डरा रही, गुरु तोरे लाए रही। अरे, बहुत डरावे यार। ना यार, हमार पचिया का तेल ना हमार टूट गया, कैसे यार, कैसे तेल बर्बाद, 2 लीटर बर्बाद चल जात है। अरे ना यार। ओकर बनवा ले गड़िया। बनवा ले यार, बिगड़ गया। हाँ दोस्तों, हमारे वीडियो अगर अच्छा लगा हो तो चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, फॉलो करें और कमेंट भी करें, अच्छा लगे हो तो।